जीजी, बुढ़ऊ के देखू का, पता नाहीं कहाँ चला गा हैं, देखाते नाहीं हैं। आ नाहीं रे दखिनैया, हमहू ना देखे सुबेरे से, गा होइहैं कई जन खेते ओते कोरी, नाहीं केहू बैठ के बतलात होइहैं, त जानती नहीं बूढ़ पुनैया मनई केहू मिल जात है त बतलाए लागत हैं। का बा दखिना, काहे बुढ़ऊ क हेरत हिया, कौनो काम है का? आ जीजी, कहत रहे तनिक भाजी ओजी लेत अउतेन जाई के बुढ़ऊ, त बन जाते रतिये कई, नहीं त का बने, सब कुछ खतम है, आलू प्याज कुछ नाहीं है। का रे, एस खतम होइ गा आलू प्याज, पहिले बताए होते त सब कुछ आइए होते, अबे त गए रही ललकी 2 दिन पहिले। का करे बुढ़ऊ लाइ दिए, अलग ही है तो लाइ दे रे बुढ़ऊ, ताकि बुढ़वा सुनउबो करे उन्हों चार बात, खानो न दे फिर उन्हों का। अरे जीजी, अब का करी हम, जब कुछ है ना, रात होइया देखत ही है, अब सबको जाए ना सकी बाजारे, अब ए टाइम ही, अब कुछ है ना, त हम सोचे ई बुढ़ऊ से मंगाए ली, अब बड़कऊ जने सुनिए ना, अब नई मेहरारू आए, हिम बिजी रहत हन, तो अब का करी हम, कैसी मंगाई? अरे रे दखिनैया, देख लेते सुखे भैया हरे होतेन केहू तो नहीं से मंगाए लेते, का जरूरी है बुढ़ऊ से और एनसी मंगावा? हमका ना पता रहन जीजी, ई सब बउआल होए, नहीं त हम केहू कहबे ना करी। अरे नाही रे, तोका कुछ कहत थोड़ी का है, बस पहिले बता दे तू तो आ जात, अब दिन बैठ गया है, कहाँ से आए का? अब तू बुढ़ऊ क हेरत है, जानती नहीं है बुढ़ऊ तबहिनो से गायब है, पता नहीं कहाँ गए, और नदियो किनारवा रहे ने, ओकरे बाद से देखाबे ना करता है, अब कहाँ गा हैं पता नहीं। या देखा, हियाँ मंडली जुटी है, पता नहीं काव करत रहत ही, दिन रात झलत रहत ही। ही बरे सब जनी अलग दुआरी होइ गया ना कि ही लड़त रहा, झगड़त रहा। एक बात बताई बूढ़ा, हम सबको लड़त झगड़त ना अही, और हम सबको अलग होई के बहुत खुश अही। तू हमका सबका जिन बताओ, लड़त रही, झगड़त रही, का भा, का काम आ तोका हमके छी सबसे? जा तू ना कि वही नई नई पतोह आया तहा वही जुटी रहा, हमरे सबके लगे का करे आया है? अरे तोसी सबसे हमसे कोनो काम ना है, समझू? हम तो बस पूछे आई कि हमरे बुढ़ऊ कहाँ गा है, तहार सबके जौन मन का तौन करा। हाँ, माँ नई की पतोहिया तो अच्छी थई है। अब बूढ़ा के कहत है खराब है, अच्छी होए चाहे बेकार होए, जा अब वही गोड़ मिजवावा, हम सबको तोका खाने ना देत रहे। अरे तोहन तो जौन पूछे तो ओके जवाबे ना देते और लड़े लागत है झूठने। कहाँ थे, कहाँ गा बुढ़ऊ, बताए दे हमसे का। अरे बूढ़ा, हमसे का जानी कि बुढ़ऊ कहाँ गए तोरे, ढूंढ तू ना अपने बुढ़ऊ का तो गा होइहैं। बड़की जीजी, लागत है बुढ़ऊ गएन दूसर बियाह करे का, जैसे बड़कऊ जने दूसर बियाह करके आई गएन। तब बूढ़ा के शकल देखे ला रहे ना। तब तो मजे आ जाए रे ना, बड़ा विवाह करवावत रहत ही ना सबका। अब बुढ़ऊ कह के ये तो पता चले कि सौतन आए कितना दुख होत है। आ चुप रहो रे, तोहन दोनों बहुत बोलत है। जा, जा बूढ़ा, हम सबको ना देखे ही बुढ़ऊ का, दोपहरो देखे रहे, कतौ गा होइहैं। जा ढूंढ ले कतौ होइहैं तो। अरे जा, तोहन पापिन के मुंह देखब बेकार है, कुछ पूछ ले तो लड़े लागत ही, पता नहीं किस खउवटी है। आ जा बूढ़ा, निकईस बात कैले, हम किसी का बात करत ही है, तब फिर हम सबको खउवट ही तो। अरे तू घुंघटाओ ज्यादा बोलू जिने, अबे हमार बेटवा परदेस में आए, आए तो बताउब तोका। आ का करबू, जैसे जीजी के उनके दूसर शादी करवाए वैसे उन्हों करवाए दू। जा, अलग तो है ये ही, हमका कौन टेंशन है? हाँ, हमका कौन टेंशन है, कैसे बोलत यहाँ देखा। माया, दादी भए हैं सब जनी, माई भए हैं। इन्हन कुकुरी के मुंह लागे ना लाए है, पता नहीं कैसे हैं इन्हन, लड़े लागत है तुरंते। जाए देखी हमरे बुढ़ऊ कहाँ है, सुबह से देखे ना है, हमार जियरे लागा है उन्हीं के ऊपर। जीजी, सही बुढ़ऊ कतौ चला गा है का, देखात ना आए हैं, बुढ़ऊ परेशान लागत ही हैं। अब पता ना रे, कतौ कई जन गएन होए, नहीं त कतौ बतलात होइहैं गाँव देश में। तो जीजी बतावा, अब का बने? अब तो हमार दिमाग खराब होइ गया बा, कुछ सब्जियो ना आया है और कुछ हइयो ना है, कैसे बनावा जाए? ना होए, बेसन की कढ़ी खोट दो तू, माठा वाली मस्त लागत हुए, वही खा लीन जाए। हाँ, ललकी सही कहत गया दखिनही, उहे घोर लेते कढ़ी और चाउर बनाए ले और रोटी, बस उहे खा लेवा जा, जोरन बनाए ला, नहीं मच्छर माखी उड़े लागत है तो अच्छा ना लागत। जीजी, कढ़ीवा तो अच्छी लागत है, लेकिन का बताई, बेसनवो खतम है। लागत है आज दखिना सब खतम होइ गया है, तो का बने हो? आ जीजी, हाँ सजी, सही बतावा का बने, हम तो बहुत परेशानी में ही, अब कुछ बनबे न करे का, भूखे सोए पड़ेगा? हे जीजी, एक ही बात बताई, मिसराइन चाची खेतवा में ना कोहड़ा फरा रहन, हम देखे ही, उहे चढ़तू तोड़ लावा जात, उहे बने उठत। नाही जीजी, जानती है, अगर मिसराइन काकी देख लिही, तो एको गता पे सबके छोड़िहैं ना, समझू? उनके खेते में भैया चिरई ना पर मार पावत, तो आपे सबको कैसे चली जाए का, बतावा जीजी? अरे रे, सांझ होती है, के आए, खेतों में के आए? चल रे, एक ही कोहड़े के बात ये थे, तोड़ लेवा जाए। देखा जीजी, अगर पकड़ी जाबे तो हमार नाम लेत जाऊ जिन एको जनी, हम बता देते ही। कैसे दखिनहा, खावा तीनों जने जाए, तीनों जने के नाम लागे, एक जने के नाम थोड़ी लागे। चला तीनों जने साथे, समझू? देखो जीजी, ललका जीजी कैसे कहत हियाँ, खावा तीनों जने जाए, तीनों जने के नाम लागे, जैसे लागत है हम भाग जावे हुआँ से। तो ना लड़ी ले, ओकरे बाद ये लड़ ले, ओकरे बाद जब टाइम खतम होइ जाए तो जानती है ना, संझा के बेरी जाए के खेते वेते में ना तोड़े के चाहिए। अबहीं तनिक टाइम समय है, चल के तोड़ ले, तोड़े का है तो, नाहीं फिर खात जाओ जौन मन खाए तौन। तो हमार का जीजी, वो चौरुआ चुरे के धई देबे रोटी बनाई के, जौन मन खाए तौन खाइए। हाँ, हाँ, दखिनहा, हमें इनके ज्यादा पड़ी नहीं है, और सबका नहीं। का रे, तोन्हन सही कहत रही का बूढ़ा कि तोन्हन लड़त ही है? अब तोन्हन ऐसे लड़बे त कैसे चले? अब बूढ़ा ऐसे मजा लेइहैं फिर कि तीनों जनी अपने आपस में लड़ मरत ही हैं, एक ही और आई है मजा ले खाती। हे जीजी, जेकर नाम हुआ देखा आवत ही है, वो देखा पता नहीं का करे आवत ही है। के रे? जीजियो नहीं तोरे सौतिनियो आवत ही है देखा। अरे चुप रहे, ओकर नामे जिन ले, हमार जियरे जरत ओका देख के। आ जीजी देखू, कैसे कपड़ा पहन रहे परसों, छोट के पैंट पहने रही, छोट के बनियानी। आ तो जीजी सही लागत है साड़ी पहने आए तो, नहीं तो लागत रहन कि कटा कटा पहने रही, घंघरी छोट के और टी शर्ट एक थी। आ जीजी लागत है ललका जीजी के ज्यादा उनसे रिश्ता जोड़े का है, तबे कहत यहाँ घघरी पहने रही, पैंट पहने रही, का पहने रही, तो का का करे का है? आ जौन मन कहे तौन पहने हुए, लइके आए हैं बड़कऊ जनी नई मॉडर्न के मेहरारू, तो जौन मन कहे तौन पहने, अपने सबसे का मतलब है? का रे, तोन्हन ऐसे बतलात रहबे, वह आवत ये देखा तोरे पिछुए आवत ये। आ जीजी सही हमरे पिछुआ आई गई? नाही, नाही, अबे दूरी नहीं है, लेकिन तोन्हन ऐसे लड़ा जिन कर। अच्छा जीजी। और सुनो मोटी औरत, तुमने हमारे हस्बैंड को देखा क्या? कहाँ पे है? कब से ढूंढ रही हूँ, मिल नहीं रहे हैं। पहली बात, तू केका मोटी औरत कहत या, और दूसरी बात, हम सबके केहू का हस्बैंड का ना देखे। अरे, तुम्हें समझ में नहीं आता? मैं वो जो बीच में बैठी है उन मोटी औरत को बोल रही हूँ, और किसको बोल रही हूँ? अच्छा, तो तू हमका मोटी औरत, मोटी औरत कहती है? ज्यादा बोलो जिने, समझू? चार दिन आए ना भवा, हमका मोटी औरत, मोटी औरत कहती है, जैसे लागत है नहीं कमाई खवाती हैं। तोरे ओनहु ना कमाई खावते हमका, समझू अब? अरे चलो ठीक है, बताओ मेरे हस्बैंड को देखी क्या? का होत है हम्बन? अरे मतलब हमारे पति को देखा क्या तुमने? अरे निरहू जी, कब से ढूंढ रही हूँ उनको, मिल नहीं रहे हैं। मुझे एक काम कर बताना था उनको। अरे तो हमरे लगे का करे आई हैं? जा तू ना कर ढूंढा कतौ होइहैं, मिल जइहैं तोका। अरे तुम लोग तो बड़ी बदतमीज हो, कैसे बात कर रही हो? ऐसे बात करते हैं क्या किसी से? देखा ज्यादा अंग्रेजी जिन धरा किसी से, हमका सबका जैसे बात करे आवत है वैसे बात करे आवत है। और ज्यादा हमका सबका बात ना करे आवत तो कोचिंग दे दे, तू ही सिखाई दे। का ललका जीजी, कह दे कोचिंग दे दे, सिखाई दे अपने सबका। ये तो सिखाइए ना, दूसरे पति कैसे हड़पा जात कोचिंग में। हाँ रे दखिनैया, ललकी सही कहती है, ये कोचिंग में उहे सिखाइए कि कैसे दूसरे के पति हड़पा जात है। अरे तुम लोग कहना क्या चाहती हो? मैंने किसी के पति वति को नहीं हड़पा है, समझी? मेरे से तुम्हारे पति ने शादी कर ली है, मैं किसी के पास गई थी नहीं कि मेरे पे शादी करो, वो खुद करके आए हैं शादी। हाँ, खुद करके आई हैं शादी, बढ़िया आए हैं। अरे तुम तो बहुत ज्यादा बोलती हो, घूंघट ली हुई औरत। तुम्हारा नाम क्या है? हम काहे बताई अपने नाम? तोसे कौनो मतलब है का हमरे नामे से? अरे तुम तो बहुत बोलती हो, मैं तुमसे बड़ी हूँ, तुम्हारे जेठ जी से शादी की हूँ ना, तो तुम्हें हमसे रिस्पेक्ट से बात करनी चाहिए। जो हम पेक पेक करती है, हम जानित नहीं, हमका ज्यादा अंग्रेजी ना समझू, ज्यादा अंग्रेजी तो झड़बे जिन करा हमारे सामने। अरे बाप रे बाप, गांव के लोग कितने बेकार होते हैं, कितनी गंदी गंदी बातें करते हैं, इतने जोर जोर से बोल बोल के झगड़ा कर रहे हैं। मैं फालतू में आके यहाँ पे फंस गई। गांव के लोग इतना बेकार होते हैं तो काहे यहाँ सदिया कैलू बहनी? और का जीजी, पता नहीं का करे शादी कई के आई गई गांव में, वो एक दो लड़कियां का माई बाप से। अरे हमें थोड़ी ना पता था कि वो शादीशुदा है और वो, उनके बच्चे हैं, नहीं तो हम उनसे प्यार ही नहीं करते। अल्या, अब तो पता चली गया ना, चली जा। अरे तुम लोग जिस बात के लिए आई थी पूछने के लिए, वो बताया ही नहीं। मेरे हस्बैंड कहाँ गए हैं, और ऊपर से लड़ रही हो फालतू में, हमसे दुश्मनी क्यों ले रही हो? अरे तो हम सबका कहा था ही ना पता है, जा। हाँ हाँ जा बहनी, हम सबका ना पता है कि तोरे हस्बैंड कहाँ गए हैं। ये गंवार लोग कितना बोलते हैं, सही बात है, गंवार लोग के मुंह नहीं लगना चाहिए, इतना झगड़ा करती हैं।